सुग्गा सुग्गी फरार, हम तो अटक के ही मर जात ही। चल, चल थाने। अरे साहेब, जा पहले अपने दरोगा के देखा, हम सकते के छोड़ा। चल, चल थाने, चल। अरे राम। धान तो रखे रहे, चाउर बनवा ली। अभी मारा देख कनपटा ना। ओ जग्गा। हाँ सरदार। कालिया गए ना बे, लौटन नहीं यार। बस आने वाली हूँ। अरे! अरे, क्या हुआ? कालिया, कहाँ भूकंप आइ बे? सरदार, अब बचब ना, हम बचब ना सरदार। का भा, मुँह से दवाई ववाई खा ले का? मुँह से दवाई ना खा ली, 3 दिन हो गए खाए। अच्छा, खाना खाए? हाँ। तो काहे हाँफत आ कौनो जैसे बरधा हाँफत आ तू यार? अरे सरदार। गा रहे। का भा, का बतावा? गा रहे कि रोसैया में डाका डावे। हाँ? लेकिन आइ गन हुआँ मनई बंदुकिया नकली दे है, हाँ, सरदार। अरे तो का हम असली ले है यार? तो डरवाओ ना, लीन क्या है? ये दाग झूठन दाग दे होते हैं यार। चिन्हा जात, चिन्हा जात सरदार, चिन्हा जात। बिल्कुल सरदार, चिन्हा जात एकदम। सुना, हमरे सरदारी में एको जने भूखे ना मर पावे, टेंशन जिन ल्या। 3 दिन होइ गया, 3 दिन होइ गया, और कैसे भूखा रहबे? तू सब हमारे साथ जा, चलो सबसे पहले राजेपुर में डाका डालब। राजापुर में? हाँ। सरदार बताई तोका एक बात। हाँ? तोका एकदम अपने मेहरारू के नाहीं मानी थी हम। अरे हमहू जानी तोका अपन मन से, तू मानी थी यार एकदम हम। जाई थी हुआँ गाँव में डकैती डावे। हाँ। जौन खाना मिला तोहके खियाई थी अकेल, हम सबे ना खाई थी। ई बात तो है, कालिया और जग्गा दोनों जने जाला, हमारा पूरा सपोर्ट करत है। बिल्कुल सही। तू सब हमारा दाहिना और हमारा बावाँ हाथ है यार, जान ले। हाँ, लेकिन फायदा उठावत है। कैसा हम फायदा उठावत है यार कालिया? और का सरदार, खा खा मोटान चलावत है, हमसे देखा चुचुक रांठा होई गए। तू ई बतावा, तू सब चुचुक जाता है, खाना नहीं खाते का तू सब? खानवा, खानवा भला तोसी बचा तो खाई। हमका कहाँ से खानवा लेके आवत है, जौन खियावत है तू यार? खानवा? हाँ। जौन गाँव में कुकुर बज उठा रहा था, उहे ला खवा दी थी। जग्गा। सरदार! हमारा बहुत सीधा वसूल है, जान ला कालिया। सब कुछ बर्दाश्त कर सके, लेकिन इज्जत पे अगर वार करबे ना, बर्दाश्त बिल्कुल ना होएगा, जान लिया। भूख के मारा का करी सरदार? चला डाका डाला ना। चला फिर। बोला माँ भवानी की जय। चलो सरदार। अरे उठावा इनका यार, ये तो लागत है। हाँ सरदार, बिल्कुल एकदम। हालत डाउन होती है इनका। हाँ, चला। चलो। अब वो पिया उगना तो और का होए? चला कालिया। पकड़े रहे, हाँ। Follow me. हाँ सरदार। का कालिया? का सरदार? ई बंदूकिया हमरे काहे देता है बे? का करी? ये तो का देख ले ना भाई, हमका दागा के तुम उल्टा ही देते तू। अरे नहीं, हम तोरे सबके सुरक्षा भी ना की नहीं की। अरे तो यार, आरी बगली देख बे, तू हमरे न बताई चला आवत हा। अच्छा, आरी बगल। और का? समझा दे ओकरा, नौसिखिया भर्ती कैले है, चला। ये तो का हम देख ली ना, तो हमार जय श्री राम हो जा। ठीक है, आवा, सरदार। Follow me. चले सरदार। कालिया। हाँ सरदार। बस गाँव देखा, बहुत नजदीकिन गाँव दिखाता है। हाँ सरदार। पहुँचे वाला ही। भीटा सीटा ले टहरत है, चलबा कतौ गाँव में डकैती डावा जाए, भीटा खाए के मिले। अरे यार, हमार पास वही है भीटा, का करबे? तो महले में जाके रहबे का? चला, चला। वाह, गाँव दिखात बा, चलो। हाँ, चलो गाँव की आओ। तरफ। जय माँ भवानी। जय माँ भवानी। सरदार। कालिया। हाँ सरदार, पहुँच गया ही। एकदम किनारे पे आई जा। एकदम। जग्गा। हाँ सरदार। होशियार रहा। बिल्कुल, बिल्कुल ये सरदार। बिना ऑनलाइन के जमाना है। हाँ, गाँव वाले अगर देख लेंगे ना, तो इतना मारिहैं कि चेहरा पहचान में ना आई। बिल्कुल सरदार, सरदार। सरदार। हाँ कालिया। हम तो सीधा वही किचन में डाका डाउबे, काहे से हमरे भूख बहुत तेज लाग बा। पहले सोना चांदी रुपया पैसा लूटबे साले तू। सोना चांदी तू से खाया, हम तो पहले भोजन, पहले भोजन रोसैया में डाका डाउब। अगर खाना डाका डालबे, हाँ। एक टाइम खाबे, और सोना चांदी लूटबे ना, तो कई दिन खावा जाए। अरे सरदार, वो 3 दिन से भूखा है, तो का करे? तू तूने डाका डाला सोना चांदी लेकिन हमका अकेले छोड़ के नहीं जाया। ए, बाटे साहब। हाँ, तू हमारे साथे रहा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल चला, सरदार। चला। चलिए। जय माँ भवानी। जय माँ भवानी। शांत रखा, यहाँ जिन बोला जय माँ भवानी। सुन लेंगे सब तो। केस पड़वा, एक चिल्लात हा का भवा? मैडम जी। तो का हमारे अँखिए फोड़ दे मैया है का? मैडम जी, का बताई, हम तनी गलती का कही दे है? मेहररुआ हमार गई थी साड़ी धोए दे हमार, सड़िया ना धोए, हम कहे बनाओ तनी खाना, बहाई मारी से के पकड़ के चलाए, हियाँ का करी हम बतावा? तो का हियाँ खाना तोका हम बनवे जात ही, देखात ही खाना बनवे वाली? कहा तोरे काजर लगा दी तब नजर न लागे। अब सही से रहा, नहीं जोर रापट मारब ना। कैसे ये सिपाही यहाँ है? यहाँ तो हवलदार! मैडम जी, हवलदार पैंट ना पहिर के आए हैं, काहे बिना? ठंडी पड़त है, ठंडी। आ ठंडी में रहेन सोवत, और रात में होइ गया पैंट गील। ये पहिर के चला आए थे। तो उहै आटे चला, ओका झुरान ना रहन है, तो एका पहिन के आवे परा। कस हवलदार रतिया मूतत है का खटिवा पे? सही कहा, सही कहा, सही कहा। तो ले खड़ा हो, बेकार बा फिर। अरे सुनो, डाकू खड़क सिंह के आतंक बहुत बढ़ गया है। हाँ मैडम। और जहाँ देखा वही गांव में डाका डालत हैं। और अबकी गांव में आवे तो बच के जाए के न चाहिए, का सुन ल्या। बिल्कुल मैडम जी, कोई बच के ना जा पइहैं। ध्यान रखा। धान तो रखे रहे, चाउर बनवा ली लोग। अभी मारा देख तन पटा ना। यार। चाउर ये धान ना, ध्यान, ध्यान। अच्छा। हवलदार साहेब, अबकी बार अगर डाकू खड़क सिंह आवे, जान ला कि छोड़े के ना बाटे अबकी बार। हाँ। साला आतंक मचा देबा। आतंक तो बहुत मचाई दिहे है। आपन डंडा तैयार कर रहा। बिल्कुल, जौन डंडा मारब, चुतरवो टेढ़ हो जाए। हमार तो डंडा तो मेहरारू वाला। ऐसी तो बच के ना जा पइहैं। एमे लुकाड़ा बांधे रहे, आ धई के आवे ना छुआई देहा। बिल्कुल मैडम जी। सरदार, सरदार। हाँ। पहुँच गई घरे में। ये आ? हाँ। यहाँ बा। जग्गा। हाँ सरदार। ओ कालिया। हाँ सरदार। तू दाएं देख्या, तू बाएं देख्या, जग्गा। हाँ, अब हम ऊपर देखब। ऊपरा का रखा बाटे? अरे जानत्या ना, गहनवा वहनवा सब ऊपरा ऐसे खोस के रखा थे। तिजोरिया में। और का? ऐसे नहीं सरदार बना है, चला। आओ, आओ। ये सरदार, अंगनवा में पहुंच गया ही। कालिया। हाँ सरदार। बहुत बढ़िया मौका है। बहुत दम सुनसान है, केउ वहाँ ना है। चौका मार दो। बस, बस। तू चला जा कोठरी में। नहीं सरदार, हमका किचन में जाए द्या। तू, अच्छा ठीक है, किचन में काहे से किचनों में बहुत सोना चांदी रखा था ना आदमी। बहुत कम रखा था। अब जग्गा, तू कोठरी में जा। ठीक है सरदार। ठीक है? ठीक। अब हम जाते कोठा पे। ठीक है सरदार। हाँ, ठीक, जा। भागो। केके फोन आवत बा? Wrong number. Hello, हाँ जी, हाँ जी। गोड़वा में का होई के खजुली पकड़ लीस का? एक्सरसाइज करत। क्या? दौड़े खातिर। ठीक है। राजापुर में डाकू का आतंक। ठीक है, आप उनको छेड़िएगा मत, मैं तुरंत अभी आ रहा हूँ। हाँ, हाँ, वैसे उनको रहने दीजिए, तुरंत, तुरंत। मैडम जी। हाँ। डाकू जौन है, आतंक मचा दिया राजापुर में। अच्छा, अच्छा। कुछ लोग वहाँ जौन आटे देखत हैं, पर कुछ कहत ना बाटेन उनका। तो तुरंत चला। तुरंत गाड़ी तैयार करा, हम चलते हैं और पूरी फोर्स बुला ले। तुरंत। चले के है। हाँ, तुरंत। तुरंत। हवलदार साहेब। हाँ, देर समय आ गया है जंग लड़ाई के। बिल्कुल, बिल्कुल। चलो। चला। अरे भाई, रसोइया में तो पहुंच गया है यार, कुछ देखात ना ना लेकिन। अरे, तो टमाटर कच्चे यार, छोड़ा टमाटर का करब। अरे भाई, बस, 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 बस। लेकिन बंदूकिया लोड कर ली है, केउ आवा तो हम दगा देब। अरे यार। आनंद आवत है। 3 दिन से भुखान रहे भाई। केउ ना आवत है? कालिया। का सरदार? यार, तू एकदम भुखड़े निकल गया का यार? का करी? ई का बा, ई का बा होता है? ई का बा, ई होता है तू? तू खात ही। पकड़वा देवैया है का हमका सबका? या हम पाए ही, जल्दी चला, छोड़े का ही। नहीं, हम ले चला बेटा। चल, चल, जल्दी भाग। भाग तैयार है। भाग, चला, चला। साहेब, का यार, हवलदार साहेब, ऐसे तू दिमाग जाता है का? तो जैसे मेघाला सार तू। राम आसरे। अरे साहेब, चोरी होइ गया साहेब, हमरे घर में चोरी होइ गया। इधर खड़े हो, इधर, इधर खड़े हो। टेंशन ना ल्या। इधर आवा, इधर आवा। डाकू खड़क सिंह। अंदरवा कहाँ साहेब? डाकू खड़क सिंह, बाहर निकलो। तुम चारों तरफ से घेर उठे हो, बाहर निकलो। हमें अंदर जाए पड़ेगा। अरे साहेब, देखिए साहेब। हाँ साहब। सरदार! सरदार खुदे फंसा है। क्या बे? साले को बंदूक लाओ। ये क्या कर रहा है तू? खात आई साहेब। अबे साले, खाब छोड़, जीव अटका है, सांस निकले। बंदूक, बंदूक दे, बंदूक दे। साहेब, ए साहेब। हाँ। खाना ला, खाना ले, एक बंदूक है। बस, अरे। हम तो कहे एक कबर में सलटिया जाए, मैटर है पूरा। ये बताओ, तुमने क्या चोरी की? हमार बक्सो ले रहे हैं, लाओ साहेब। समझ लेना, अगर बोले ना तो ही इतना गोली मारब ना। सरदार! इंस्पेक्टराइन। ए, चुप! आदमी। छूट गए ना, समझ लेना। ले चलो, अंदर डालो सबको। खड़क सिंह नाम है, खड़क सिंह। चलो, ले चलो। ले चलो। रायचा साहेब, रायचा। अरे कालिया, क्या? अरे, ये क्या लिया, डिग्गी? गाड़ी नहीं, डिग्गी लेके आया। आया नहीं है साला। चल, चल, चल। आप पकड़ा नहीं साहेब। डाल दे गोली साले को, चल। साहेब। चला, सब बच गया है मैं। सब बच गया, चला मामा लाली लिपस्टिक विपस्टिक सब रहा, सिंगार रहा, चला, सब बच गया है, चला। साले न के सारी हगड़ी तो मिट्टी मिला देबे। अरे साहेब, तुम खा पहाड़ कइ दे हमारे, आप बतावा तो हम मिट्टी मिला देबे। अगला पहाड़ कइ दे होगा का होए? नौकरी करे तो होगा है और कुछ नहीं है। ए! मार दे कालिया, मार दे कालिया। अरे, सरदार! सरदार! सरदार फंसा है। सरदार बचावा! सरदार फंसा है। सरदार! पकड़े नहीं, पकड़े। सरदार! मार गोली, मार। मार दो गोली, मार। उठ। आहा, मर गया। ए, सुना, सुना, इंस्पेक्टर साहब, हमका जिन मारा। काहे? अरे, हमका जिन मारा, बताओ तो, तू कहाँ बा? ई वर्दी सर्दी लहाए यहाँ, कुछ ना है ना सरकारी नौकरी में। चला हमरे साथे, तोका अरबों को मलकिन बना दे, मलकिन बहुत रुपया है हमरे। सही में? और का, ये सब वर्दी सर्दी हटावा बे, हमका कहाँ जानू तू? इनका सबका कट मर गया तो सारन का चली, हम तू चली एक, दो, तीन। हाँ, सही कहा। जल्दी चला, चलो। लेकिन बंदूक ले चला। चला, चला, चला। निकलो। उठ। सरदार! सरदार! साहेब! हे जग्गा! जग्गा! सुग्गा सुग्गी फरार! हम तू अटक के ही मर जात ही। चल, चल थाने। अरे साहेब, जा पहले अपन दरोगाइन के देखा। हमका सब जगह छोड़ा। तुम देख रहे, चल थाने। अरे राम। चलो थाने, चला।